जिया राम है। दुइ दुइ तीन तीन मिली है, लेकिन इतने जून भर कुछ मिला ना कि खाए पिए मिल जाए। कहाँ धसी गई सभे? ये जुन भर होइगा बिलगात नाई है दुआरे मुहारे, चाहे लूट ले जाए के दुआरे मुहारे सामान। अरे हम मर जाबे जइहा, तइहा देखो तहार सबका कवन हाल हुए। का हुआ अम्मा? थोड़ा टहल करे में बाझी रहेन। तोरे टहल पर पड़े चिर्री। यह जुन भर कौनो निवाला मुँह तक नाई गवा है, यह जुन भर टहलिए करत रही सभे दादा। आही रे हमार मैया। बाजी बाजी घर का मेहरारू ही बूढ़ पुरनिया के ध्यान देत हई। या ता लोग हमका पावे तो चूल्हा भतारे के झोंक दिए। मने यह जुनिया भर कवन टहल करत रही हो, आय? यह जुनिया भर एक गिलास चाय तक का नहीं मिला है कि मिला हुए। हमार सुबहरे वैसे लड़िया रखे है दोनों जनी। अरे अम्मा, वो चाय बनायन है, पराठा बनायन है, त हमार दुनो मिली के मन कहत रहा खाए के रे तनी भर, त कहे थोड़ा बनाए लियाई, त खाए लेबै। हाँ, हाँ अम्मा, वही कहन ना कि चलो हम सब के अम्मा को दे जे खाए ले हैं, त वही लागे खाना पानी बनी कुछ। बाप रे बाप, बगैर हमसे पूछे तू कवन मेर बनायू पराठवा आय? तू कवन मेर पराठवा गई बना दियो हमसे पूछे? यक्को चक्कर हमसे पूछे आए रहा है? यक्को दफा तो पूछियो हमसे दोनों जनी? कहाँ मटका आय? यक्को दफा पूछियो, बता काहे बकरिया बंद होई गवा? मने हमरे बिना मर्जी के, और गयो तो तेले का पराठा बना डारी माई। ई ना जानते है कि कवन मेर हम कोई कोई के लेके आई तहे, एक एक दाना जुहाई तहे। और तहार तो अंतर हुआ डेली जीभ चटका करती है। का भई अम्मा, काहे इतना जोर जोर से बोलत हयू? का भई का है बहिनी? का भई है? अरे ये जो हईन दू जनी में कुल तारन हईन। मने इतना महंगा बाटे सरसों के तेल आय। और तू बहिनी हम ले ले आए थे आधा किलो ले। अब तू ले बनाए डालती रुआ डेली पूरी पराठा आय। कुहा तार कोनो सबका उतीरा हुए। दादा रे दादा, ये नाय जनती नहीं दादा, अब चैत फागुन में यहाँ कतना महंगाई रहत है, कौन मेर का कुल चीज जुहाई तय हम जानी तहे ददई। अब भतारी काटो नहीं कहे। अब ये बताओ, अब सबके अम्मा है के दोनों जनी का है? ई मुड़वा से हमरा बप्पा बढ़िया, तहारी अम्मा बढ़िया है, ये अम्मा भैरामा से, हैं? वही देखा पर भैरवा के मुड़े से तनी भर अचरा उतरत नाई है। ये दू जनी काली के आए हैं न, अम्मा मारे कोशिश करे हैं इन सब का। अरे अम्मा, तू कहाँ के बात कहाँ ले गई उतार दिहु? अबहीं तक खाइन का बोलत रहिउ, अब पहिनहु का बोले लागे हयू। हैं? बोले लागे न है? अरे पकड़ टंगरिया के जन के फाड़ बहाई दिया भाई हम। और था बहिनी माँ मुड़वा खोल खोल के जनी भट्ठा खोल खोल आया है, तनका बस शर्म लज्जा नहीं लागत है। मैं तो ये बतावो, हमरे घर हमारे लड़के बिना हमरे परमिशन के एक गिलास पानी ना पीते हैं। जब तक हम कहो ना खाना ना खाओ, तब तक खाना ना खइहैं। जब तक हम ना कहा भाग ना, तब तक हग्गे ना जइहैं। जब तक हम मूता ना, तब तक मूते ना जइहैं। कहा, तहार दू जन का ये मजाल कि हमरा बगैर बताया तू सब पराठा बनाए खाई लियो, वह तेल लगाई के, हैं? तार से तो ये मजाल बाटे हो, हैं? यक्का दाना हमें नहीं कर दउते है तू। अरे अम्मा, गलती भइगा महतारी, अब ना करबै ये मेर गलती। अब माफी मांगी त हम महतारी, बगैर पूछे ना बनैबै हम। अच्छा चलो, कौनो बात नहीं है, तहार तो दानो नहीं न बेली है। कहो मटका, तुम्हें 20 साल आवत जात होई गवा है, अबे तुम्हें घर का रीत रिवाज नहीं पता चला है? उन्हें का पता चली अम्मा? आए न तब सबका अम्मा बने कोशिश करे रही न। हाँ, बताओ, इतना बड़ा कपारा लेके घूमत है, तू मुड़े से चला ना नहीं पावत है, मैं, हमार ना कुला का टाइम लागा है। उ अम्मा, हम त सोचन कि हम ज्यादा दिन से आवे जाए लागे हयन महतारी, हम मझिलका से छोटका से बड़ी हयन, त हमें कौनो जरूरत ना है बे पर्दा करे कहिया, पर्दा करे त अन्हरा लोगन का जरूरत बा महतारी। आहा, लागत बा तहर माई अब से कस के सिखैया पठाया है कि जाए के बूढ़ा का अम्मा बनी जायो। हैं? अरे उरही के जाओ अम्मा बना अपने माई के, हमारी माई बने कोशिश ना करियो, न देखिए जन के पकड़ पकड़ टेंगरिया फारी बहाए जब चल आया, बताया देता है, हाँ। अरे छोड़ा मताई, तुम्हें पता नहीं केकरे मुँह लागत है यू। छोड़ दे मतारी, गलती होई गई भाई, आज के बाद से यही मेरी गलती ना हुई कब भाव। जा भागो, बना जाए के खाना। जितने करे आप या उतने आवे जोड़ी ताप। हाँ, सुन लिया बड़ मोटका कान खोल के। आज के बाद से जो अपन मन मर्जी की हो, तो जाए के अपने नैहरे डेरा डालियो। हमारे घरे बसर न हुई, तहार बताया दे रहे हैं। ठीक है अम्मा, चलो जीजी। अब हाँ, एक बात और सुन लियो कान खोल के। जो ज्यादा खुसुर पुसुर करियो हमारे बारे में है, तो तहार दिन का खैर न हुई है। नहीं तो बोली जात है तो बहुत परपंच बवाल के रे। बुढ़न जहाँ नहीं गई, अरे मुँह में खोंसै के होए, पर तहर बुढ़ापा सगरव निकरि आवे। तू बहुत तपिया है हम्मे। अरे तोहरो निकारि ले मजा, जइहा तोहरा पैरुखिया घटी तइहा। पी ले बूढ़ा, आज कस के पिलाई तुहे खाना हम। ए, का कहा थी वो? तनी जोरे से कहा तब बताई वही लागे। कुछ ना अम्मा, भतारी काटव नहीं गए। बताओ ले हाल, उन्हें का साथे साथे बाँह पकड़े घुमावत ही। हमें डिमरी का जान पता नौकर समझे हैं। अरे यार देखियो, खाई ले हैं, खाई ले हैं आज बूढ़ा हिक्का भरी के, जितना मन करे उतना खाई हैं। तब जिज्जी बताओ ले हाल, गए हैं इनके फटकारे हैं, जान तो सात दुश्मन हैं हमरे डिमरी है। अरे बाप रे बाप, अरे इन्हें भतारी काटो का तो हम नकुनन चना चबोते न। वाह जीजी, आओ जल्दी जल्दी से टिकिवा खाई लियो, और ना बनावा जाई ना खावा जाई, ना तो आई जइहन दुनो कंटैनिया त खाही न दिहे और दुनिया में गुहार करिहैं। हाँ बनी तनी यहाँ बच्चा बाटा बिचार दिए तब आई वही लागे। वाह जीजी, तुहूँ बहुत मेलहनी है यो, आई जइहैं कुल तो अब पाई भई तू। अरे मोरी मैया अम्मा, त ई बात बा महतारी खाना बनाई का ना कारण हुआई। ई महंगाई में ना दनका दनका खावा जात बाई। तब ना तनका बा फरक परत बाई महतारी देख लिया। अरे हम अकेले बताए भाई तकाती लड़ावत है दरान जेठान के मामला बाई। अब महतारी खुदे देख ले अखिया फाड़ी के रे। अच्छा मोटका, त ई बात बा, हैं? हुआँ से काहे झनझनाई भागे है दूनो जनी? तब हम जानी कि कवन बतिया बा, दूनो मिली भागे हइन घरा मइहाँ। कुछ नहीं बोले हइन। ये दादा दनका दनका मंगाई मंगाई खाता है धान गोहूँ बेच बेच के रे, हैं? मने तो यही मेर हम्मे बर्बाद करन तुले है दूनो जनी। हाय, हाय, अम्मा, देख ला दूनो जन का करतूत महतारी। अब ना कहो कि पुरबहा लड़ावत है झगड़ा। भतारी काटम नहीं कही, निकर यही लागे हमरे घर से निकर। आ तहार दुई मिली का काम नहीं बाई हमरे घर में। ऐसा कैसे निकर जाई, हैं? तोहरा सगरे अम्मा हिस्सा बाई का, हमार सबका नहीं बाई? नहीं, जवन या कह दे तवन सही बाई। बहुत सहगा बूढ़ा तहारी आज तक। हैं, अब ज्यादा रुआब ना जनाओ हमरे ऊपर। भतारी काटम नहीं के, जितने करब आप, आप उतने हमें जोड़ी तापे ना है, मलिक देखब। आया है रुआब जनावत है। भाग जाना तो दे देना मुड़म बड़ा बच्चा पे बहाव उखाड़ डारब तहारी, हाँ। हो रे महतारी देखत है तुहे कैसे कहत हइन। हाँ, हाँ, भिड़ाओ, भिड़ाओ। इतना हम पागल बउरई नाहीं है कि तो हम समझित ना है कि अगर तरफ से बोलत है तू, केहका लड़ावत है। नहीं, ये कि नहीं समझदार है, ना क्यों नहीं समझदार है। आवे देव, आवे देव, आज बड़कनू कहिया, आज तू ही रहबा कि तो घर में कि तो हम ही रहबे। हाँ, हाँ, जा बड़कनू, मझिलकनू, सझिलकनू, सबका बुला लो, क्यों हम डराइत रही है। चलो अम्मा, चलो बड़कनू बुलाई के आवा जाए तो। देख ले बात, देख ले तोरा सबके हम। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जौन देखे कोई तो देख लिया, जाओ। भतारी काटम नहीं कहे। ले जीजी तू खाओ, हम तो खाई भर ना, थोड़ा बहुत तू कुछ नहीं खाए रही हो। चलो घर में बैठ के खाओ, या ना खाओ।